तो जामवंत जी, अंगद कहते हैं, अंगद कहते हैं, जाने को तो मैं चला जाऊं, अंगद कहते हैं, जाने को तो मैं चला जाऊं, लेकिन आने का कोई दिल नहीं मान रहा। इंटरनल कहते ना, अंदर भाव, छठा सेंस लग रहा है कि भाई चले तो जाऊंगा, लेकिन आने का कुछ पता नहीं। तो जामवंत जी क्या कहते हैं, जैसे हमारे आप सभी के जीवन में कोई ना कोई सीनियर होता है, कोई काम कर रहे हैं तो कोई कहेगा, "नहीं, ये नहीं, ऐसा करना है, ऐसा।" तो जामवंत जी कहते हैं, "अरे नहीं, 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 आपको तो नहीं छोड़ सकते, आप तो हमारे लीडर हो, सेनापति तो लास्ट में आता है, पहले तो हम खड़े हैं बाबा, आप कहाँ जाएंगे?" तो हनुमान जी को कहते हैं जामवंत जी महाराज, हनुमान जी महाराज ऐसे चुप होकर बैठे हैं एक जगह। तो जामवंत जी कहते हैं, "अरे प्रभु, आप काहे बैठे हो आप चुपचाप?" हनुमान जी कहते हैं, "बताइए प्रभु, क्या करूं?" तो जामवंत जी कहते हैं, "कवन सो काज कठिन जग माही, जो नहीं होई तात तुम पाही।" इतने पे भी हनुमान जी को नहीं मजा आया। हनुमान जी क्या ईगो नहीं रखते थे, एकदम डाउन टू अर्थ वाले व्यक्ति, कि चुपचाप बैठे हैं, नहीं समझ में आ रहा है कि भाई क्या कह रहे, नहीं, ध्यान ही नहीं आ रहा है। जब उन्होंने कहा कि "राम काज लगि तव अवतारा, सुनत ही भया पर्वता खारा।" तो कैसे कहते हैं, "राम काज लगि तव अवतारा, सुनत ही भयउ पर्वता खारा।" राम सिया राम, सिया राम, जय जय राम। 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 कनक बरन तन तेज विराजा, मानहु अपर गिरिन कर राजा। सिंहनाद करि बारहि बारा, लीलहि लाँघहु जल निधि खारा। सहित सहाय राम नहीं मारी, आनहु अन्नकूट उबारी। जब राम जी का नाम सुनते हैं तो सोने के समान एकदम, ये बिल्डिंग है, इससे भी बड़ा क्या, आपकी जितनी हाइट की बिल्डिंग होगी, उनके लिए कोई फ्लोर राइज की लिमिटेशन नहीं थी। यहाँ तो बिल्डिंगों में होती ना भाई, इतने के बाद परमिशन नहीं है। हनुमान जी के लिए कोई परमिशन की जरूरत ही नहीं। सिंहनाद, शेर की तरह गर्जना करते हैं और जामवंत जी को कहते हैं, "कहो तो रावण को, उसके लंका को मरोड़ दूं।" क्या मरोड़ दूं? "सहित सहाय राम नहीं मारी, आनहु इहाँ त्रिकूट उबारी।" त्रिकूट पर्वत को उबार लूं, बताइए जामवंत जी महाराज, क्या करूं? तो जामवंत जी कहते हैं, क्या कहते हैं कि "जामवंत मैं पूछूं तोही, उचित सिखावन दीजहु मोही।" जामवंत जी कहते हैं क्या, "इतना करहु तात तुम जाई, सीतहि देखि कहु सुधि आई।" राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तब निज भुज बल राजिव नैना, कौतुक लागि संग कपि सेना। मंगल भवन अमंगल हारी, सुरत रन अजिर बिहारी। कपि सेन संग संहारि निसिचर, राम सीतहि आनि है। त्रैलोक पावन सुजस सुर मुनि नारदादि बखानि है। क्या कहते हैं, ये छंद है। जामवंत जी कहते हैं, "अरे हनुमान जी महाराज, आपको रावण को मारने की जरूरत नहीं है, राम जी स्वयं जाएंगे और रावण को मारेंगे।" कपि सेन संग संहारि निसिचर, निशाचरों का संहार करके राम सीतहि आनि है। त्रैलोक, तीनों लोक, त्रैलोक पावन सुजस सुर मुनि नारद, वीणा बजाने वाले, नारायण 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 भी बखान करेंगे, इसे में राम जी खुद करेंगे। तो कैसे कहते हैं? और कहते हैं कि जो सुनत गावत कहत समझत, परम पद नर पावई। रघुवीर पद पादोज मधुकर दास तुलसी गावई। भव भेषज रघुनाथ जसु सुनहि नर अरु नारी। तिनकर सकल मनोरथ सिद्ध करहि दिस रात। नीलोत्पल तन श्याम काम कोटि शोभा अधिक। सुनहि गुण ग्राम ध्यास नाम धन अधिक। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। तो बोलो राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम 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 राम। राम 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 राम। राम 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 राम। राम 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 राम। राम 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 राम। श्री वृक्षाय नमः। श्री वल्लभो विजयते। श्री रामचरित मानस पंचम सोपान सुंदर कांड श्लोक। शांतं शाश्वतं प्रमेयमनघं निर्वाण शांतिप्रदं ब्रह्मांशं फणीन्द्र सेव्यमनिशं वेदांत वेद्यं विभुम्। रामाख्यं जगदीश्वरं सुरगुरुं मायामनुशं हरिं वन्देऽहं करुणाकरं रघुवरं भूपाल चूड़ामणिम्। नान्या स्पृहा रघुपते हृदये यस्मदीये सत्यं वदामि च भवान् खिलान्तरात्मा। भक्तिं प्रयच्छ रघुपुंगव निर्भरां मे कामादिदोषरहितं कुरु मानसं च। ये सुंदरकांड।